खाइ लियो, खाइ लियो हमार बुढ़ऊ, खाइ लियो, जी जाबो। अरे मनिया, तोन्हरिया झूठ तउ नाई बोलती हौ रे, सही तोन्हरन घत जवान होइ जाब। देखा थू दखिनहा, ये हमरे लोग के बात के विश्वास ही नाई करत हा हो। रहे दे, इन्हें नाई खवाइब। जाइत है मोड़िया कब्जे में धई देबे, जब बूढ़ा लोग आइ जइहें पिंडा पराइ के गया जी से, तो उन्हीं लोग का खवाइ देब। बुढ़ऊ ऐसे बुढ़ान घुलल परा रहिहें, बुढ़िए जवान होइ जइहें। कहो बुढ़ऊ, तोहरे सामत सवार है, मने करे पर सुलवा खराब होइ जाई कि नाई? तुहें दादा इतना डेरा लागत है जब, तो लाओ हम खाइ ली। लाओ हो जेठानी, आखिर गिलास में पनिया लिहे ठाढ़ा है, लाओ हम खाइ ली। बुढ़ऊ, तोहरे पतुहन के ऊपर जब विश्वास नाई है, मने सग्गे पतुआ होई, उहो न कहा पितियाउत। लाओ जेठानी, कहित तो है हम खाइ ली, का करवन से बया मर जुअते हो दादा, उन्हें नाई केहू के विश्वास है। जब पतुआ पर नाई विश्वास है, तब ये केकरे विश्वास करिहें दादा? यही मारा तो कहित है लाओ हम खाइ ली। मने बताओ, ताकस के दवाई इन्हें दई जात है कि खाइ लिया, एक हड्डी के मनई है, तनिक मोटाई जाए। तो हम नाई समझ पाइत है, तोन्हरे हम्मे देखे हरदम जरती रह्यू, तो आज काहे दवाई लइके आह्यू खवावे? अरे बुढ़ऊ, काहे देखे जरित है? अब मुँहा के लगा हिरकाए है तो खाए नाई पावत हो। झट से ती मुँहा में ढकेल दो कैप्सूलवा जेठानी, ओकरे बाद हम पनिया। अब बात समझ में आई गए, इतना जल्दी आनी हो जब तो कौनो बात जरूर है, हम बाऊ नाई खाब यका। ई तो लागत है रे जैसे भैंसिया का दवैया। आही रे दादा, बड़ा बुझैया बुढ़वा है हमार। हे, ये तो भैंसी के दवाई बताए दीन हो दखिनहा, कहत है भैंसी के दवैया लागत है जैसे हुए। रहइ दियो, रहइ दियो हो दखिनहा, हलो तुही खाइ लियो। हाँ, लाओ, लाओ, खाइ ली, इनके ऊपर दयो करे लायक नाई है। मने एक हड्डी का होई, कहाँ चबदा रहत है हरदम। तौन हमरे लोग के दादा दया लाग कि लाओ दे दी बुढ़ऊ खाइ ले, मने तनिक टनमन होइ जाए, शायद बूढ़ा उढ़ा नाई ही। लाओ, लाओ, ऐसन बात है तो खवाओ। तोन्हरे ढेर परेशान होइ गयू खवावे के पीछे। तो आखिर का करी हमरे लोग? हमरे लोग का ससुर हो, हमरे लोग ना समझब तो का तीसरा आई समझे? तब और का, बुढ़ऊ ई ना जानो कि हमरे लोग के अंदर दया दरेग नाई है, बिना दया दरेग नाई खवावे आवा गा है। हमहीं देखेन कि रोजे जेठानी डब्बा में से निकारी निकारी सझवा का खाए ली, तो हम कहेन दादा, एसे का हुआ था? तो ये कहीं चकरिया ठक्का गोल का हमरे घत मुँह होइ जात है, तो हम कहेन दादा, तो एक खुराक वही में से अपने बुढ़ऊ के खवाई दियो। हाँ, तब अपने दवैया में से लाइके एक खुराक इन्हें खवाई थे, तो ये भैंसी के दवाई बताई दीन। अच्छा, खवाओ, खवाओ, तोन्हरे ढेर परेशान होइ गए हू, खवाई दे। अच्छा, लाओ, खाई था। लाओ रे दखिनहिया, पनिया लइके लगाए आओ। वतने दूरे खड़ी है, वैसे ही महा महा कैप्सूल है, जान परत है भैंसी खुआए। फिनू कहो तू भैंसी के, रहे दे, तू खाबे न करो, हम जात हई। अरे नाई, खवाओ, खवाओ, होइ सकत है तोन्हन के दरेगवे जाग हो हमरे ऊपर। खवाओ, खवाओ, लाओ, मुँह बाई थे डार। आ। लाओ हो दखिनहा, पनिया लाओ। हाँ, ऐसे पी लियो घुटुरे घुटुरे हमारे बुढ़ऊ। ई तो बड़ा बढ़िया दवाई रहा रे, यका खाते तोन्हरे हमरे लगा बैठ गयो, रोज खवाओ हम्मे। यह देखो मेहराने, हे दखिनहा, अब खवाए देहे हू, काम तमाम होइ गा है, अब बुढ़वा माता सूती और यहाँ से भागी चलो, देखत ना हो मेहरात है। अरे दादा, वह हमहू कहे वाली रहन तोसे, चलो। ई का रे तोन्हरे जाती हो, जंगरे के दवाई खवाई दिहे हू तो हमरे लगाए बैठो। हाय रे दादा, ई तो उल्टा असर होइ गए हो जेठानी। बुढ़वा तुम पहले से मेहरा रहबे किया और मेहरा होइ गए। अरे भागी चलो, कुछ बोलबे ना करो, 5 मिनट बाद अब बेधी तो सुलंठा परा रही। काहे जाती हो रे पतोहिए? हे, हे, हे। ई का बात है बाऊ, ई दवैया खवाई के कुल चल दी यहाँ से। कुछ दाल मा काला तो नाई है? तो हमरे उहई लागत बा कानी काहे। ये दादा, बुढ़वा तो जुरतिन माती का सूती ग हो। हे जेठानी, हे, हे जेठानी, अरे आओ, लागत है कमवा बनी गए, बुढ़वा जुरते सुलंठी गए। हे फुरे। हाँ, देखत नाई हो, अखिया, अखिया बंद बाय। चलो दादा, छुट्टी मिला भैंसी का दवाई खियावे से रोज। जौन खुरकवा बिहान खवावे क, ओका का करा जाए? अब बुढ़वा सुलंठा है तो बिहान तक सूती खाली, ओका बहाय दो, चलो गड़हम। चलो भैया, गाठी गए, भैंसी के दवाई खाओ, छुट्टी मिला दादा। अबहीं माता है दादा, मेहरा ससुर का बढ़िया इलाज कई दिहन। हे दखिनहा, ए। का भाई, होश में आई गए का बुढ़ऊ दादा? अरे नाही, होश मा नाई है, आज चाहे जतना नाचो कूदो। वह देखा यार हन कि मने कहूँ होशियम तो नाई आई गए। तो हे जेठानी, आओ चली बुढ़ऊ के गोड़वारी मुड़वारी बैठी बैठी खूब बढ़िया गाना गावा जाए, फिल्मी देखी, होश होता है। अरे अब वो होश मा नाई है तो चाहे जौन करो, चाहे मुड़वे, अब जात रहा कुछ निकरे मुँहा से। आओ चली, वही खटिया पे खड़ी होए डांस करा जा गाए गाए। हेलो, कवन गाना गाई? गाओ गाओ, चलो आज फिल्मी गाय लिया जाए। तो पहिले हम गाइत है। गाओ, गाओ। दिल दीवाना ना जाने कहाँ खोई गा, बुढ़वा के अइसन देखे न तौ कुछ हुई गा। ए जेठानी, मना कहत है बुढ़वा के मुड़वा पर खड़ी होई के नाची। तो नाचो ना, जौन मन कहे तौन करो, बुढ़वा के कहाँ बुढ़वा होश मा है। हे कुछ होई गवा, कुछ होई गवा, कुछ होई गवा मेरी जान। ए जेठानी, बुढ़वा नीचवा से देखत ना हुए। हे हाँ हो, उतर परो। उतरेन तो मुड़वा पर से, लेकिन पेटवा फुमुक के नाचब। अरे भली भा देखो, कसिका ना हुमक्यो, नाई बुढ़वा मरि जाई हो। सुतत रहे तो नीक है, 48 घंटा बाद होश होई जाई, लेकिन जो सही सही मरि जाई यही पितर पखवा मा तो सही कहित है, ई स्वर्गवे में जाई। ए हाँ जेठानी, बाऊ पेट पे नाई कूद के नाचब, ना ये खड्डिक सही बुढ़वा बा मरि जाई तो स्वर्ग मा जाई। हाँ तो एका जाने रहो, ये स्वर्ग मा जाए लायक करम नाई करे हैं। और हमरे यस बौरही मनई के इनके पेटे पर हुमुक हुमुक नाची कि जौने ये मरि के ही पितर पखे मा स्वर्ग में चला जाए। उतरिया हो दखिनहा, तुहूँ उतरिया हमरे यस। जानियो, बुढ़वा का स्वर्गे मा जाए से रोको। भले चेतायु जेठानी, भले चेतायु दादा, हमरे तो एकदम से नाई होशियार हा कि पितर पख चलत है, तनिक भुलाई गए रहन। जाइत है बाऊ, नाई नाचे बुढ़वा के पेटे। अब चलो भाग के और दोबारा बुढ़ऊ के लगे आवे के कोशिश नाई करे खाए। हाँ, परा रहा दियो। आओ हाली। चलो, चलो, पीछे में है, आइत है।